बड़की जिज्जी आपन बुढ़िया का जानी कहाँ रहि गए, आपन पंचे तो पहुँच गइन। आवत तो रहिन पिछवा पिछवा, कहाँ रहि गइन? का जानी कहाँ रहि गइन जिज्जी। चला पूजा पाठ करे शुरू करा जाए। बोलो छठी मैया की जय। छठी मैया के करबा बरतिया भोरहरी मा। छठी मैया के करब बरतिया भोरहरी मा 4 बजे। ओ सैया लेके चलेला मैया के दुआरिया भोरहरी मा 4 बजे। ओ सैया लेके चलेला माई के दुआरिया भोरहरी मा 4 बजे। छठी मैया के करब बरतिया भोरहरी मा 4 बजे। छठी माई के करब बरतिया भोरहरी मा 4 बजे। बोलो छठी मैया की जय हो, जय हो। मेरे मांग का सिंदूरा बनाए रखना, बनाए रखना। ओ छठी मैया मुझे सुहागन बनाए रखना। मोरे मंगिया के सिंदूर बनाए रखना, बनाए रखना। ओ छठी मैया हमको सुहागन बनाए रखना। मोरी जोड़ी बनाए रखना, बनाए रखना। मेरे मांग का सिंदूरा सजाए रखना। मेरे मांग का सिंदूरा सजाए रखना। सुहागन के माथे पे बिंदिया सजी है, सुहागन के माथे पे बिंदिया सजी है। मेरे मांग की बिंदिया सजाए रखना, सजाए रखना। ओ छठी मैया हमें सुहागन बनाए रखना। ओ छठी मैया हमें सुहागन बनाए रखना। बोलो छठी मैया की जय हो, जय हो। अरे अपने बूढ़ा काहे ना आइन, का जनी कहाँ रह गइन? ए जिज्जी आइ गइन, सासू अम्मा आइ गइन। कहाँ रह गई रहू सासू अम्मा? यहाँ हमरे सबन छठी मैया के गीत गाना गाइन है और तू पता नहीं कहाँ रह गई है। अरे पहिरे ओढ़े लाग रहेन है, बुढ़ौना लाए रहेन है, तनी साड़ी धोती नीक नीक, हम कहला हमहू पहिन लेई, पहिन ओढ़ लेई, सज संवर लेई। यह कहिन तबै तो एतनी देर लगाए दिहिन सासू अम्मा। अरे तब का, ससुर जी लाइन है तो सासू अम्मा तबै तो चमक धमक के आई हैं। अच्छा चला पूजा पाठ कइ लो सब जनी। छठी मैया के करब पूजा बहरिया के 4 बजे। अरे ई गौनही तो बड़की जिज्जी गा चुकिन, दूसर गाओ सासू अम्मा। अच्छा अच्छा, गा चुकिन। अरे मोटकी, हमार तनको इंतजारो ना कर पाउत, पहले में गाय लेत है। हमका ई भजन बहुत पसंद है। अरे तो का करे, तू सजत संवरत रहो, तोहार पता ही ना रहा तो हम सब जनी मिलके गावे बजावे लागेन। अच्छा अच्छा, चला ठीक बा, कौनो बात ना। अब जौन है, जौन मांगे ओगे हो छठ मैया से मांग वांग ले जाओ। ये छठ मैया ऐसे हम पर, हमरे परिवार पर कृपा बनाए रहे। ये कृपा और कइ दे कि जौन है अबकी जाई हम बम्बई कलुआ पप्पा के साथे टहरे घूम आई, तनी बम्बई देख आई। घुघुट्टा हा, और कौनो वरदान ना मिला मांगे का? अरे ओका जौन मन पसंद रहा, ओका जौन है मांग ली। ये छठ मैया, हमहू कैसे कौनो मेल से छू मंतर कइ दे, हमहू पहुँच जाई बम्बई अपने लड़कवन के पप्पा के लगे, हमहू पूरा बम्बई टहर आई। ये सबके देखा, इनके सबके वरदान देखा, इनके सबका जौन है बम्बई जाए, वो बम्बई देखिए। और हर कुल चूल्हा चौकी, घर खेत बारी, धान गेहूं सरसों, का जानी के करी, का जानी के करी, हम करबे, कुल बम्बई टहर टहर बैठ के खाइए खाली। अरे सासू अम्मा, तू तो गुस्साए लागत हो, मजाक करत हई सब जनी की। हे छठ मैया, ऐसे जौन है हमरे परिवार में खुशी बरसाए रहा छठ मैया, हाँ, हमरे सब पर कुशल मंगल बनाए रहा छठ मैया, हमार देवर देवरानी सब खुश रहे छठ मैया, ऐसे हमार परिवार हमेशा हरा भरा रहे। हाँ, ई हमार मोटकी पतोहिया मांगत है नीक नीक वरदान। हे छठ मैया, जितने हमरे भैया बहिनी लोग हइन, व्यूअर्स हइन, जितने लोग, उनके सबन का जौन है, उनके सबन के ऊपर, उनके परिवार के ऊपर आपन कृपा बनाए रहा छठ मैया। उनके सबके परिवार हंसता खेलता हमेशा रहे, हरा भरा रहे, उनके घर में सुख शांति रहे। जितने व्यूअर्स भैया बहिनी लोगन हइन, ताकि आराम से इत्मीनान से बैठ के हमार वीडियो देख सकें और मनोरंजन ले सकें। हे छठ मैया, सबके जीवन में कुशल मंगल शांति बनाए रखें। सब जौन है सबके घर में खुशियाँ लावें। सब जौन है अपने अपने मन से जिंदगी आपन व्यतीत कर सकें। सबका जौन है मनोकामना पूरी करें छठ मैया। हाँ भैया बहिनी लोगन, जितने व्यूअर्स लोग हैं, आपो सब हमरे सबन खातिर ऐसन वरदान मांगे छठ मैया से कि जौन है हमरा सबन अमीर हो जाए, हमरे सबन का वीडियो चल जाए, सक्सेस हो जाए, हमरे सबन का घर दुआर बन जाए। ऐसन वरदान मांग लिया छठ मैया से हमरे सबन खातिर, हमरे सबन आप सबके खातिर मांगत है भैया बहिनी लोगन। हाँ भैया बहिनी लोगन, जेके जेके छठ मैया के पूजा हुआ होई तो जौन है जरूर से जरूर छठ मैया से हमरे सबन खातिर कुछ वरदान मांग ले हैं। और वैसे उम्मीद करी थे कि सबके हुआ होई, सब जनी अपने अपने तरीके से अपने अपने ओर छठ मैया के पूजा जरूर से जरूर करत होइहैं। और हमरे सबन के तरफ से जितना व्यूअर्स लोग हैं, सबका जौन है छठ मैया के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। बड़ी मुश्किल होत है बहिनी, जौन है छठ मैया के पूजा पति के लंबी उम्र खातिर रखा जात है, लेकिन का करबा, अब जौन है रखे के पड़बे करी। बड़ा ठंडा लागत है, ठंडी ठंडी ये पनिया में रहा है। हाँ जिज्जी, सही कहू, देखा एकदम भिनौखवा आवे का 4 बजे, देखा था हमारे भीड़े भीड़े लग गए, और जौन है एकदम जड़ानी चली जाए थे, देखा था वो मेहररुआ काने कैसे डुबक्के लगावत बा, इतनी ठंडी हुआ था बा। अब तो हमरे भैया बहिनी लोगन, आप लोग जौन है डुबक्के मार मार के नहाए, और जौन है खूब बढ़िया बढ़िया वरदान मांगे छठी मैया से। चल मोटकी, तनी जौन है छठ मैया के भजन गाय दे तो तनी। हाँ तो भैया बहिनी लोगन, जितने व्यूअर देख रहे हैं हमार वीडियो, उनके लोग से जौन है हाथ जोड़ के बहुत निवेदन है, निवेदन है कि जौन है हमरे वीडियो का, हमरे चैनल का, निशा कार्टून चैनल का सब्सक्राइब जरूर से जरूर कर ले भैया बहिनी लोगन। हाँ बहिनी लोगन, अब जौन है हमरे सबन इतना मेहनत करी थे तो जौन है अगर आप सब व्यूअर्स लोग सपोर्ट करिए तो हमरो सबन का हौसला बना रही और नई नई वीडियो लेबे, गांव से रिलेटेड वीडियो हमरे सबका कुल बनत है, ताकि आप सबका मनोरंजन मिले। जितना नया नया त्योहार आवत है वही कुल के हमरे सब बनाई थे, तो जौन है अगर आप सबन सपोर्ट करिए तो हमरो सबन का खुशी मिली बनावे के और हौसला बढ़ी। हाँ, अपने हिसाब से अच्छी अच्छी वीडियो बनाई जात है, और जौन है ताकि आप सबन का मनोरंजन मिले, आप सबका दिल खुश होए, प्रसन्न होए। तो जौन है आप सब अगर सपोर्ट करिए, सब्सक्राइब करिए तो हमरे सबन का और अच्छा लागी वीडियो बनैबे और अच्छे से बनावे के कोशिश करबे। कौनो कमी होए तो कमेंट बॉक्स में जरूर बताई दें कि ई कमी है, एका सुधार करबे हमरे सब। प्लीज भैया बहिनी लोगन, जितने व्यूअर्स लोग हैं, सबसे बहुत ज़्यादा हाथ जोड़ के निवेदन है कि हमरे चैनल का जरूर से जरूर सब्सक्राइब करें भैया बहिनी लोगन। अच्छा बोलो एक बार छठी मैया की जय हो। चला सासू अम्मा, अब घरे, पानी में खड़े खड़े एकदम जड़ाए गए हैं। एक तो 4 बजे आए हैं, अब जौन जौन भजन वजन गावे के रहा गाय चुके, अब जब घरे पूजा पाठ हुई तो हमें भजन गाय लेबे। चला सासू अम्मा, अब हमरे जाड़ा बहुत लागत बा, हम एकदम जड़ाए गए हैं। अच्छा चल मोटकी चल, अब घर में जौन करे कोई भजन कीर्तन तौन कइ लीहे, चला ठीक बा। अच्छा भैया बहिनी लोगन, तब अब जौन है अगले वीडियो तक चलित है। अब अगले वीडियो में मिलबे, तब तक जौन है छठी मैया की जय हो, जय हो छठी मैया की जय हो, छठी मैया की जय हो। हमरे तरफ से जय हो, जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। हमरे तरफ से आप सबन का जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया की। जितने हमरे नाती पोती भैया बहिनी लोगन देखत हुए, सबका जौन है मनोकामना पूरी हुए। जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया की। अच्छा भैया बहिनी लोगन, तब तक के लिए धन्यवाद, जय हो, प्रणाम, टाटा, बाय बाय, जय हो छठी मैया की।